अब बताओ भैया, तबीयत नाई ठीक है और भाई हमरे इतना परेशान है, अब हम का बताई। अब हम बाबा के लगे फोन लगाइत है, अब कह दी फोन में कुछ देख खोख दे। घंटिया जात है, बाबा मनो बिजी है, उठौतो नाई है। हाँ, हेलो, पाए लगी महाराज। अरे महाराज, हम बहुत परेशान हन, और ई का नाम से तबीयत खराब रहा भैया के, तो बहुत ज्यादा परेशान रहे, तो आए हौ मने मंदिरिया फोपने। अच्छा, ले आई, अब ऐसे अगर झाड़ देते तो ठिकाई जात। लवही परी? अच्छा, नाई झाड़े रहा, जो आप झाड़े रहा, ओसे आराम होइ गा रहा, लेकिन ये बहुत परेशान है और कहा से करे जो कोई निकाले लेत है। अच्छा, तो ले आई। तब ठीक है महाराज, तब लाइत है और का। अब देखो, एक जर का कहते पकड़े रही है, कोई बड़ा परेशानी है। अच्छा, तब ठीक है, तब लाइत है और का बाऊ, जाई तब ले आई घरा से नहीं माई के नहा, जाइत है घरा तब लेके आइत है और का। अब का करी, इतना परेशानी है। और अरे भैया हो, ए चलो बाबू, पेटवा हमार बहुत बुरा बस, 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 भैया, बैठो, बाबा से बतिया किया है, बैठो। बाप रे दादा। कर लो भैया। ले चलो भैया, हमें पहुँचाओ भैया। बस, अरे बस, दादा हो। अरे बस चली थे बाबा से बतिया होई। हो दादा। बाबा से बतिया भा है। हाँ। अरे अब तू तुरंत ठिकाई जाबो। अरे दादा। बताओ, आज 3 दिन से इनके तबीयत खराब है। हो। आए, भैया। अरे बस, बस, पहुँच गए। हमार भैया बहुत बुरा हालत है। अरे बस, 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 घबराओ ना, पहुँच गए। आओ, बस, बस, बस। चले थे बाबा के लगे, अब तू घबराओ ना, और सुनो, तू ठिकाई जाबो एकदम, तू टेंशन ना लियो। और सबर करो, बस अब हम पहुँचाई जाएंगे, बस अब सुताई लो तनिक भर, हमहू थक गए, चलाओ, चलाओ, बताओ भैया, 2 कोस, 3 कोस से लगातार। अरे भैया, पेटवा पिरात है। अरे बस, बस, पहुँचाई थे, पहुँचाई थे बाबा के लगा। अरे वाह। क्या हो? बाबा वाह लेटा है। हाँ भैया, ले चलो बाप रे दादा। बस, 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 पहुँच गए हैं। अरे भैया। बस, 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 पहुँच गए हैं। बाप, कोनो पेटवा घर लसरिया ऐंठत है रे बाप। बस, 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 भैया, अरे दादा। पहुँच गए हैं। अरे भैया। पकड़ भैया, पकड़, पकड़, तनी पकड़। अरे बाप। पकड़, थाम, थाम। बस, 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 पहुँच गए। पकड़ ले तो बढ़िया से तनी। अरे बाप रे। बस, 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 बस। अरे बाप। तो का गड़वा कोनो में? बाप रे दादा, छठे पेटवा, बाप रे दादा। पाए लगी। बाप। अरे दादा। अरे बाप रे दादा। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। अरे बाप। अरे बाप रे बाप। हाँ। No, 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 no. तो देखो महाराज, बहुत परेशान है। का भवा? अब ये रहा, का नाम से, ऐसे गे रहा, कुल भैंस चरावत रहे लड़के तो बुढ़ा होता है। हाँ। अब ये ऐसे गे रहा, तो इन्हें जवन है, अरे दादा। इन्हें समझाएन कि ना जाओ, लेकिन ये बहुत परेशानी है, ये बहुत दवाई वाई कुल खवाई डारेन, जब आप झारे और अपनवा जब किया ना, अरे बाप। तो तब से तो इन्हें कुछ आराम रहा, लेकिन अब ये बिल्कुल एकदम प्राण जान लो चला जाए। अरे बहुत बुरा ऐंठत है पेटवा, अरे बाप। तेल नाई लाने महाराज, देखो भी मंदिरिये पे यहाँ आप कहो, मंदिरिये पे हम फोन लगाए तो आप कब ले आओ, तो हम यहीं ले आए। देखो, नहीं तो लड़को कह दो, उठाई लाओ, कह दो, उठाई लाओ। जो कहो तो नहीं भाई, जो तोहरे से बाहर हो। अरे दादा। किनारे हो। तो बोल दिया जी महाराज। क्या हुआ? अरे बाप। अरे दादा। का नाम? अरे का बताई बाप रे। कहाँ रहत हो? अरे दादा। कहाँ रहत हो? अरे बाप। अरे दादा। कहाँ रहत हो? अरे बाप, हम का बताई थी दादा, बहुत बुरा पेटवा ऐंठत है। अरे भाई, देखो कि कहाँ रहत है, का में बहुत परेशान है। और कोई दिखाई थे तो उठाए कुल बहाई देते, कोई बस के हइये नहीं कि संभाल ली। अरे बाप रे दादा। रुक जा, रुक जा। बाप। अरे बाप, ना छोड़ो। रुको। क्या हो? अरे दादा। क्या हो तू? अरे बाप रे दादा। नहीं तो बताओ क्या? अरे छोड़ दियो हम्मे। क्या हुआ? अरे बाप, छोड़ दियो। क्या हुआ? दादा। महाराज, तू अपने जानो कि हुई, नहीं समाजो देखो क्या हुआ, बताओ नहीं। नहीं, ये कबूल है ना। अरे क्या हुआ तू? अरे बाप। अरे दादा। साँप, गोजर, बिच्छी, कुछी, किड़वा, फतिंगवा, घोड़ा, गदहा, क्या हो तो बताओ। अरे हम कोई ना होई रे बाप, छोड़ दे हम्मै। अरे बाप, छोड़ दे हम्मै। अरे दादा। अरे बाप। अरे दादा। हे, ते गंगा जल ला तो बच्चा। अरे दादा। अरे बाप। मार दिए दादा। अरे बाप रे दादा। No, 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 no. अरे दादा। दादा। छोड़ो। बैठ ऐसी। अरे दादा। बैठ। बैठ। अरे बाप रे बाबा। क्या हुआ? अरे दादा। ऐसे बताओ तनी, क्या हुआ? अरे बाप। नहीं बताओ तू क्या हो? यहाँ का करे आया हो? अरे दादा। नहीं कहूँ तुम्हें मिल गए। इन्हीं मिले हैं बाबा। कहाँ मिल गए? कहाँ रहे? अरे दादा, अरे बाप, अरे छोड़ो दादा। तू बताओ क्या हुआ भैया? हम तुसे लड़ाई नाहीं लड़ी थे बौराहे। जाओ भैया। है। ये बहुत बुरा गलती किहिन ही। का किहिन? अब इन्हें हम मार डारब। नाही, ऐसा ना करो। इनके हम जान ले लियब अब हम। तू सच्चाई बताइबा। नाही, जान इनके हम लेके तब छोड़ब दादा। ओहो। अरे बाप। जान गया जे तू हो। के हो महाराज, तू तो जानत, जान गए हो। अरे दादा, अब वो जानत है बाबा, बतावे जरूरत नहीं है, बाबा को सब पता है। के हो महाराज, कहते तू जानत हो। अब तू हुकुम दियो, खाली तू बोलो ना। अरे दादा। कबूल ही दियो। तू बताओ क्या हो? अब तू जानत हो बाबा, अब तू बताओ, अब तू जानत हो, मैं बताओ जरूरत ना है बाबा। अब तू खाली बीच में ना आओ तो इनका हम जान ले लेब बाबा। तू हो, रुक जाओ, हम तुम्हें बताई थे। हाँ। यही हुए, हाँ। लड्डू पुरकई जल्लाहे। अच्छा। बस, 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 पकड़ ले गयो, पकड़ ले गयो महाराज। पकड़ ले गयो। जल्लाहे हुआ तू कि ना? हाँ, होई। हाँ? होई। इसे पूछो, ये कितना गलत काम करके आया है। ये हमरे समाधि पे यहाँ पेशाब नहीं मारी ली। बिना जान ले इन्हें हम बख्शब नहीं, इन्हें छोड़ब नहीं हम। छोड़ब नहीं इन्हें, जान इनका हम लेके तब रहब। अच्छा जल्लाहे, सुन ले अभी। हाँ। हमहूँ जब तू जिंदा रहे हुए, कहाँ, हाँ। हाँ। तब आवत रहे हुए, हमरे कुट्टी पे यहाँ बैठा रहे, हाँ। फर प्रसाद खवावत सब रहे। खवावत रहे हुए, हाँ। हम आवत रहे, आवत रहे। एक एक घड़ी कौरा तापत रहे, बोलत, हाँ। बतवा रहे, भाव भजन करा जात, हाँ। रहा। अब आज तू हमही कहिया नाहीं चिन्हत हौ, मैं तुम्हार कहबवा नाहीं मनबो। तुहरे कहबवा मानी थे, लेकिन ये कितना बड़ा गलती काम करके आए, समाधि पेशाब करके आया है। ओहो, तब लड़कियां हुई, अगर मान ली तुहरे सथवा मेर कहीं नहीं तो माफ कर दियो। अरे हाँ, माफ कर दो, लड़का हो, गलती कर दी भाई। हैं? भाई, आदमी आदमी कहाँ मानत है अब। भाई रे दादा। माना करो जल्लाहे भैया, माना करो। और सुनो बताई, हाँ। अब नहीं छोड़े दियो, अब जाओ, बहुत परेशान है लड़कवा, लड़कवा बहुत परेशान है। अब यह बिचवा में है, वो दुखई से देखे रहन, दो चार रोज बलरामपुर भर्ती रहा बेचारा। अब इसमें न करो, अगर मान ली तोहरा साथे लड़कई कइगा तो तुहूँ ओकरे साथे लड़कई करबो, यही मेर करबो जल्लाहे भैया। अब देखो, कोई छोड़ाई पावत ना, लेकिन हम तोहरे कुटी पावत जात रहेन। हाँ, तब? अब तोहरे कहे पे हम जान लो, हम फिर जाइत है। इन्हें हम इतना मानत मुहात रहनी। हम तो बहुत मानत रहे हो। 2 घंटा बैठा रहे, खूब बोले बतवाए हमसे, हाल चाल घर के बतावे, कुल हुए जौन है, बात बात कही हुए, पर प्रसाद नहीं बाबा, जब आप झारे हो जब रहा, तो आपके बतिया तुरंत ही शांत हो गए रहा, तो मोहलत दिया रहे। हाँ। लेकिन जब ये ठिकाई गवा, तब फिर ही लड़कवा हमार तनी गड़बड़ है, जल्लाहे। हाँ। नहीं, ना कर। अब छोड़ दो लड़का कहीं, अब जाई दो जौन है। छोड़ तो देबे। हाँ। छोड़ नहीं देबे। हाँ। लेकिन हम ये दोबारा गलती काम करिहे ना। अब नाई करिहे ये। हाँ, एका समझाई दियो। बताई दिन है। अब ये तोहरे लगे नाई जइहे। हाँ। हैं? अब हमरा कहे मतलब देखो तोहरे सब पहुँच गया सरिया, अब इन्हें आशीर्वाद दियो, हमें परेशान न करो। ठीक है, आशीर्वाद है इनका, हाँ। लेकिन अभी है कि गलती काम करिहे ना अभी। हाँ, ठीक है। हाँ। अब इन्हें छोड़े के कोशिश करो, चलो। हाँ। जाइत है अब हम, हाँ? हाँ, हाँ, जाओ। चलो ठीक है, जाइत है। जाओ, जाओ। अब ये ठिकाई जाएंगे। हाँ, आराम से हो जाए। अब वो लड़का ही कहीं से लेना ठहरावे तो आओ, ठीक है। अरे बहुत बढ़िया, ठीक है, एकदम पेटवा नहीं पिराते भैया हमार। अरे मान लीजिए। ये बहुत महाराज, बढ़िया। बड़ी कृपा है आपके। अरे बाबू, हमार कौन कृपा है, भगवान का कृपा है। बहुत परेशान है। अरे महाराज, और कहो। ठीक है, ठीक है भैया। जियो बाबू, माता जी कल्याण करे, सुखी रखें। घटावे ला बढ़िया है बाबा, और ठीक है। बैठो। बैठो। बैठो, बैठो। प्रसाद खवाई? हाँ बाबा, प्रसाद लाओ, कुछ कहा खवाओ हम। अच्छा, अच्छा। हाँ। मंगाई। महाराज जी के हनुमान जी खाए। अरे हाँ, तोरे हियाँ के ओके बहुत बड़ा डिमांड है। हाँ, जाओ, जाओ, जाओ। लाओ प्रसाद बाबा का खाई लेकर पिता भैया। अरे, कुछ नहीं पिया तो भैया, एकदम ठीक है। कुछ नहीं, एकदम सही है, एकदम। हे लड़के, तैं प्रसाद ले आओ, चला। देखो, ये डब्बा में धरा है। आओ, आओ। ले आओ, ले आओ भैया, ले आओ। ले आओ। और हाल चाल घर के? हाँ, अरे बहुत बढ़िया। लो महाराज। ले लियो। आओ तो बाबा, जब तक मिला था हमें प्रसाद। अरे गंगा जल। महाराज। ठीक है महाराज। हाँ, खाई लो, खाई लो। आओ। हाँ, रमा रही बा नहीं, लेकिन अब मान ली लड़का है, चला गया, वह जान तो आधा सनकिहा रहा। अब हाँ, जल्लाहवा वो पहले से तनी पगलिया टाइप के रहा। हाँ। अब वो पाई गई है तो का पूछक है। अब वो छोड़त ना, वो छोड़त ना, भाई जान, छोड़त ना। हाँ। वो छोड़त जैसे ना। अब तो ना आई महाराज, तो ना आई। अब ना आई, छोड़त, वो संसार। अब जाओ, अब उन्हें तो कुछ नहीं है। अब उन्हें सोई है नींद। तब जावा जा। अरे कुछ दक्षिणा उक्षिणा दे दी महाराज के यहाँ। अरे नहीं। अरे नहीं महाराज, बड़ा मौका पे यहाँ। हमें जैसे कुछ ठंड ऐसे लागत है। तो ठंड अरे लागे ठिकाई है। जब वो रहा तब तो ज्यादा गड़बड़ रहा ना। या ले। अच्छा महाराज। माता मोर सुखी रखें भैया, सबका भोलेनाथ रक्षा करें। चलो भैया, चलो ठिकाई गयो रे, बड़ी परेशानी रहा भैया। भैया घुमाओ साइकिल, घुमाओ। घुमा लो भैया, चलो। अब तो साइकिल जाइन लेबो। आप चला जाओ, हम नाहीं दिक्कत है, हमें कोनो परेशानी तब ठीक है, चला जाओ, दोनों जने चला जाओ। लो भैया, चलिए। अब हम चला जाए, कुछ और काम है, हाँ। बहुत निपटाई दी। हाँ, हाँ। तब ठीक है, जाओ, देख के जाओ। हाँ, ठीक है, जाओ, ठीक, ठीक। जाओ, बढ़िया से नहीं जाओ, दोनों जने ठीक से जाओ। ठीक भैया, ठीक। ठीक है, और का जाओ। और हम चला जाई तनी कुछ हरियरा वरियरा ले आई भैंसन करती। ठीक भैया, ठीक है, तब जाई तो भैया। हाँ, तब जाओ। ठीक, ठीक। तो नमस्कार भैया, हम हैं बब्बू मौर्य। आप देख रहे हैं बीपीएम म्यूजिक वर्ल्ड चैनल और फेसबुक, इंस्टाग्राम, सब पर ये सुंदर सुंदर सी कॉमेडी आप लोग के बीच में जाएगी। और ऐसे लोग परेशान हो जाते हैं, कुछ बाबा तो ढोंग करके परेशान कर देते हैं, दुनिया भर चढ़ावा, ये करो, वो करो। लेकिन ये जो हम सब दिखा रहे हैं, जो जिनको मतलब विद्या प्राप्त है या शक्ति प्राप्त है, ये कुछ झाड़ फूंक ज्यादा नहीं करते हैं, ना ज्यादा परेशान करते हैं, और ये पहचान जाते हैं कि हाँ, मतलब इनके ऊपर कौन सा असर है। देखिए, बड़े आराम से ऐसे करके, मतलब पर प्रसाद दे करके, और देखिए, तुरंत के तुरंत सारे दुख को तुरंत के तुरंत खत्म कर देते हैं। ये ऐसे जो हैं, सुखा नमन है सबको। तो ये हमारा वीडियो दिखाने का मकसद था कि ऐसे लोग परेशान होते हैं, तो जो कोई जानकार व्यक्ति हो, उसके पास जाए, ज्यादा मतलब व्यर्थ फंस करके समय न व्यर्थ करें। तो हमारा वीडियो कैसे लगा, आप लोग कमेंट करके बताइएगा, और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें। ये हमारे पांडे भैया और ये हमारे विकास पांडे भैया जी हैं, जो बाबा का मतलब इन्होंने बढ़िया भूमिका अदा किया है। हमारे चिंगी भैया बहुत अच्छे कॉमेडियन हैं, ये भैया ने बहुत अच्छा साथ दिया और ये सब बच्चे लोग मिलकर के सहयोग दिए हैं। और हमें आप जानते हैं, मैं बब्बू मौर्य। तो बहुत बहुत धन्यवाद, फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।